चली देखी कुछ मिलत है कि ना, जहाँ जाई सब डटबई करत हिन। द्या बहिनी गंगा माई के भीख द्या, नाती पोता बना रहा है तो आए। अरे रोजे तक जनी आवत ही, केतना गंगा माई के भीख दी। आए बहिनी, हम साल में एक दाई आई थे बस। आ का जनी साल में आवत गया, केतना जनी के भीख दे दे तो उठ जाई, केतना भीख होए। ए सारा के बाटू जा तू कतौ कमा तू तबो ये कहाई। अरे बहिनी का करी दे, अब आए ही इतनी दूरी लौटावे के ना चाही। बहुत बरकत तोहार भगवान करी। के गंगा माई 12 महीना लाग रहा थी। अरे बहिनी, साल में एक दाई आवई थे, ऐसे जिन कहा। कुछ ढंग सहूर बा कि बस ऐसे ना आवती है? अब कौन ढंग सहूर है? अब आवत ही, मांगत ही, खात ही, ये ढंग सहूर भगवान जौन दे हैं, ये दे हैं, पढ़े लिखे ना आए। कुछ गावे बजावे के नहीं सहूर बा? नहीं, कुछ नहीं, भगवान सहूर ना दे, ये कहें मांगा खा जा, का करी? लावा हो, भीख दइ दे इनका, भीख दइ दे, जा दुआर से लौटावे के ना चाही। आवा बहिनी, निकल आवत जा। बन ठन के गोरी जल्दी जा बहिनी, बना रहा लइका बच्चा। जा लावा, वही सूते चलनी के दइ दे, का तंजूरी दइ दे, इनके सजनी के रोज के काम ही है यार। आ ये सब न काटे आवे, न मारे आवे, रोज जो ना पहुँची रहती है, तारा देव तो देइन भरे का तो होए हमरे। ऐसे जिन कहा बहिनी। हाँ? बहुत दूर से आई, शीतलन से आई है बहिनी। अरे शीतलन से तो केउ कहिए शीतलन से आई, केउ कहिए इलाहाबाद से आई ही। हाँ? काटे मारे के समय आई जा तब तो ठीक रहा है कि चला भाई लइ जा। कटऊ मारे आई जावा करब, जाई गया। ले बरे तो सब आई जात ही, शीतलन से आई, कालिकन से आई ही। नाही बहिनी, सुपौल मंगावा। एक पसर दे। आवा, एक पसर दे दे, सुपौल से। नाही बहिनी, सुपौल में लेके आऊ। ले बहिनी। हाय बहिनी, कौन उनका जनात न चाही, कितना गेहूं लेके आया, चार दिन देख, यह देख। देखा भाई, इतना तू पाई गए हवे, कम है? हाँ? गंगा माई बहुत है उतना। पैसवो दीन है, गेहूं दीन है, इनका तेलवो दे दिया, नूनो दे दिया। तेलवा दे दे बहिनी, इनका सब ये आदत या का करबी? नहीं, संझुआ के भूजे के ना है। ये तो का ले को ले, नहीं गठरी उठावा, सीधे चली जा। अरे, ऐसे जिन कहा बहिनी, तेलवा ले तो ये भेल, ये चबा ली भैया, हम तो ये चबा मरे है ना। 50 रुपया तो बहिनी, गजब के 5 रुपया नहीं देते। जा नहीं, अटवा अरे, उटवा ले। 50 रुपया देख लिया बहिनी, 50 रुपया। हाँ यार, अटवा उटवा दे दे, तनी नाई खीला उला दे दे तो का। हाँ, मतलब, मैं घरे ना बनता बन जाए। हाँ, तो घर बन जाए, गंगा माई के दुआ हो तो घर बन जाए, जा नैया खिलवा उलवा लाई ले जा। 50 रुपया दे, नैया खिलवा उलवा डाल दे के नहीं बहिन, 101 रुपया। देबे, जानू, सब 101 रुपया दे। घर दुआरवा बन जा, फिर ओकरे बाद अउबू तो 1000 रुपया दे देबे। ऐसे बहिनी जिन कहा, ओका बहुत मेहनत से निकारी थे, एक सूप गोहूँ ले तब बताओ, मेहनत तो हमहू सब काट के रखी थी। अच्छा, तू सबे बहुत बाहस करत लागत है, बहुत दलिद्दर है। अरे, लाई जा, गंगा माई दे, ये अच्छा दा, लाई जा। गंगा माई के नाम से मांगत ही, एक अंजुरी लेके आए। अरे, तो बहुत है, इतना कम तनी के तेलवा उलवा अरे, झूरा पर आराम, गोहुआ उहुआ सब हेंगा उठा एकदम से। अच्छा, घियना रच के दई दे, दिए जलावे गंगा माई के। भैया, तू तो हैरान कर दिया। ले तो बहिन, बहुत तोका गंगा माई देई है। बहुत गंगा माई देई है, हाँ? गंगा माई देई है। पूरा गंगा जा को खाओ तो बस बात दी। ले। अरे बहिनी, हमें कुछ अरे बा बहिनी, बहुत घी है, मैं देखत गया बा, भरा बा किया। बोला कि ना आइए। ठाठ निकल ये कवन घी दे। बोला कि ना आइए। पाए अब बोला, बोला जी नहीं। हाँ, बहुत है। चला ठीक है, ले जा, चुप्पे ले चली जा। एक पूरी बना खा। हाँ, पूरी बना खा। अब पहले गंगा माई के नाम से चढ़ा दू, ना तो पता लगे। अरे बहिनी, गंगा माई चढ़ा दे। ये लगती रहा गंगा। अरे गंगा माई करे। अच्छा, ई बतावा, गंगा माई के तो आए बाटे। हाँ। तो वहाँ कौनो पहचान हुआ है और तोरे पड़ोसे? ओड़ा ओड़ा कुछ खिया, वो हेलुआना का बात हो? हाँ, हेलुआना बहिनी बड़ा बड़ा हो। खियाओ, हाँ, खियाओ। कुछ नहीं, सब भुलाई जात हैं, बहिनी मांगे बरे सब कोई आदत ज्ञान की। आदत ना बहिनी, देइत है। देती नहीं। चुलवा, चिमटा, कलछुल सब देइत है। हम सबे के अब का करी? सीधा ना दे तो कहबू कि आज जा तो है, भला ना होए जा। अरे पंडा क देख चाही बहिन, का कर, जा पीढ़ा बेलना जवन ला तवन दे। थका जी बहिन, हमरे आज थक जाबू तो कैसे अब दिन तो बहिन जौन हमरे रहन का। जा रहा तवन देहे ही। इतना क्यों नहीं देते हैं? हमार घर दुआर खंडहर बा, तो बने ना दूसरे घर में बैठी है। घर दुआर गंगा माई बनाई देंगे, लड़किया बच्चा मनसेधू सब। हाँ, ठीक हो जाए सब, गंगा माई तो कर दुआ फिर गंगा माई ठीक कर देंगे, ठीक हो जा, फिर जब मिले आगे आगे मनीवा तब तो दान करा जाए। अरे घरम बा, भले कहत यहाँ ना बा, घरम बा, भिखिया देस नाही। ई नान की नान इनके लाए तो बहिनी दिन देखा तारा तो का 50 रुपये रही, अच्छा, तीन चार का चाहिए? बहुत हाँ? का बताओ। जा बताओ, लावा दे दे। जा बहिनी तू लाओ कुछ दे दे। जा कुछ लावा बहिनी दे, नहीं तो का लेबू? हाँ? का लेबू? तू तनी खिचड़ी डालत चाउर दे दे बहिनी, जाओ। हाँ। इहे कही थे कि इनका सब मुँहे लगावत, कतौ दाल है, कतौ चाउर है, कतौ खाना है। बहिन। तेरे में कहिए कोहड़ौरिया दादा पिजुइया दे दे। ए बहिन, बहुत बिगड़त गया, अबे तू कुछ दियो नहीं। हाँ, हम इसे देखत रहा भाई कि लावा तनिक दे दे भगवान भंडार भरे बारी बारी एक एक जने पूरा गिरती ले लेंगे, गौर बारी देंगे। चुप रहा बहिन, तू तो नेताही करती है, तू तो कुछ नहीं दी। का दिया? घर ही के तो वहाँ सब जाता है। जा, जा। हमार ले, हमरे जौन रहे तौन देत ही, आ चोमार के लाइला, चली जा अपने घरे, चाहे बनाओ खाओ, चाहे उपवास कर। आय बहिन, तू दोनों बहिन एक्के खपरी नहवाई, यहाँ तनिक ओए लाइन, तनिक तू लाऊ, ऐसे अच्छा, चला, कैसे? तब बोरा उठा ली, लेके जा तू। तब तो बोरा ना लइ जाब, ईमाने धर्मेस ले बहिन, दुई आलू लाए हा, कम से कम तीन ठे देहे हो तू। अकेले के बाटी केतना खाबू? तीन चीज ना दे के चाही। लड़किया मनसेधू सब जौन घरा हैं, वो का खइहैं? हाँ, तू मांगे अरे, तो हम ये देबू तो हमें और कुछ मिलाबू कि नहीं? छाना लो, ये खा लेबू। चला बहिन। हाँ, लइ जा, भाई फिर आई जोड़ तो। पाया है नहीं, हव ना मिले। साल भरे भी आवा। अरे, तो मनई आ गई है, तो हव ना देंगे। हाँ, बहिन, बांध ले तो आदमी केतना बिगड़ायल होत ही। चला, ठीक है। हाँ। चला, जौन दे दे, खुशी से ले ले। हाँ, आदमी बहुत बिगड़ायल होत ही। हाँ, भगवान तोका सबको सही सलामत रखें, लड़किया बच्चा में गंगा माई। गंगा माई सुनी बहुत गावत। गंगा माई ना गाय पौती खाली ये जाना कि बात गावे नहीं। का करी? ये सब बा। ये सब मांगे प्याज, मांगे धनिया, मांगे ये जौन के मांगे का तो एक चीज देबू, एक ही मांग ले। अलग अलग देहे, यहाँ कहाँ कहाँ बानी, एमे अब तो दुई घर आए तो अलग अलग न दे। अब मांगत जात यहाँ ढेर के केतना लई। बहिन, तू तो दक्षिणवा नाहीं दिही है, दक्षिणवा दिही, तू दक्षिणवा नाहीं दिही। अब ले ले जा, भगवान भंडार भरे रहे। ले आ भाई रे। ले आ, गंगा माई अपने रसनवा में डाल दिहू, लइ जाऊ। ले आ बहिन। खिलवो नाहीं दिहू तू। बहिनी, इतने में खिलवा ना हाँ, ले आ। जा, और भगवान। दुखी होई के जिन जा। ना। उठावा बहिन गठरिया जाए। केतना लादे बाटू। आय बहिनी, ऐसो कहबू का? अरे चुप रह तू, हम सब इतना मेहनत करी त नहीं पाई। एह गाँव के मनई बहुत दलिद्र हाँ, सही में।